यार, लइकवा स्कूले गल हव, आल नहीं, बड़ा दिमाग खराब होत ह। 5 बजे वाला ह, बड़ा टेंशन होइ गल। अब नहीं, अब मेहरारू आई बेलना बेलना मारी कि लइकवा आयल नहीं। मीडिया वाले के फोन करी भैया। हेलो। हेलो। हाँ, कौन? मीडिया वाले बोल रहे हैं भैया? हाँ, हाँ, मैं झंडू मीडिया वाले बोल रहा हूँ। अच्छा भैया, अच्छा। आपका मदद चाहिए हम। क्या चाहिए? आप कहाँ से बोल रहे हैं? आपका गांव कहाँ है? ऊदपुर। अच्छा, नाम क्या है आपका? गफ्फार। अच्छा, चलिए ठीक है, मैं यहाँ पे आ रहा हूँ अभी थोड़ी देर में, थोड़ा इंतजार करिए आप। ठीक। हाँ, पहुँच रहा हूँ मैं। ठीक। ठीक। नमस्कार दोस्तों, मैं आ चुका हूँ ऊदपुर गांव में। आइए देखते हैं, किसी से कोई यहाँ से फोन आया था, क्या मैटर है, आइए मिलते हैं। नमस्कार सर। नमस्कार, नमस्कार। आप ही है गांडफाड़? नहीं, गफ्फार नाम। अच्छा, गफ्फार। क्या मसला है, क्या बात है, क्या फोन किए थे आप? मेरा बच्चा खो गया, स्कूल गए थे। अच्छा। कोई ने किडनैप कर लिया। कौन किया है, आपको कुछ मालूम है? मालूम तो नहीं है। अच्छा। हाँ। कुछ बता सकते हैं, कहाँ हुआ था, कब हुआ था? वो स्कूल गए थे, 12 बजे उसका छुट्टी हुआ था। अच्छा। अभी 5 बज गया, आया नहीं। अच्छा, अच्छा। इसीलिए आपको फोन किए थे। अच्छा। कि आप आके थोड़ा हमारा भी मसला कर लीजिए। अच्छा, अच्छा, अच्छा। चलिए देखते हैं, आगे बढ़ते हैं। ठीक। जल्द से जल्द ढूंढते हैं आपके बच्चे को। ठीक है, ठीक है। ठीक है, ठीक है। जानते हैं जो आपकी मदद कर सकता है? हाँ, हाँ, मेरे गांव में है एक, मदद करते हैं। अच्छा, चलिए ठीक है, चलिए मिलते हैं। चलिए। हाँ, चलिए। अरे, नाहीं कुल लइया खाई ना हमार। देखा, मांग कर लिया, कसम दिया है वहाँ से। नाहीं पैदा करे, नाहीं माई बाप। ला सरदार, खा ला। सरदार है। ला, ला, ला। बहुत टेस्टी रहा सरदार। सरदार कहाँ से लीले? टेस्टी है। सरदार कहाँ से लीले? और लिया उठा, और लिया उठा। पूरा खा गिला भाई, तुम्हारा भाई, अच्छा पता है? मुर्गा बनाई सरदार। मुर्गा बनाई बा। सरदार, खा गिला मुर्गा सब। पार्टी भैया। हाँ। मुर्गा पार्टी। बतावा, इन्होंने कुल लाई खा गी ना, इन्होंने पैदा करे ना, माई बाप कह देंगे, पैदा बाप। पाल पोस हम है। दे कम से यार। अरे सरदार। पक्का यकीन है ना? हाँ, पक्का यकीन। मिल जाएंगे ना यहाँ पर? हाँ, हाँ, मिल जाएंगे। चलिए, आइए, देखते हैं। क्या यही लोग हैं क्या? नहीं, ये लोग नहीं है। फिर कौन है? वो आते बैठे हैं। वो लोग तो चमचा है। क्यों रे? सरदार, कोनो आयल है यार। कैमरामैन, फोकस करो। सरदार, ये तू का करे थे हो? हाँ जी, बोलिए। बताइए अपना मसला इनको। हमारा बच्चा खो गया है जी। मीडिया लोग को बुलाए हैं जी। जी, आपसे बात करने चाहते हैं जी। बोलिए। इनके बच्चे को आप बचा सकते हैं? हाँ, कैसा बच्चा? बच्चा हम नहीं जानते, बच्चा क्या होता है? अपना मसला बताइए इनको। हमारा बच्चा खो गया है। बच्चा खो गया है? हाँ। अरे, तो चुटकी काम मेरा हो जाएगा, जाइए। हो जाएगा, सरदार, हो जाएगा। चुटकी बचा देंगे। कर देंगे। चलिए, हो जाइएगा तो बहुत बढ़िया है, अगर मिल जाता है आपका बच्चा तो। ठीक है, ठीक है। जी, हो जाएगा, चुटकी में काम करेंगे हम। कट। बतिया कहला। हाँ, ये बात सही बोला आपने। हाँ। पैसा चाहिए इसमें, पैसा लगेगा, खर्चा बहुत है। पैसा लगेगा? हमारे यहाँ भाई देखो, हम ईमानदारी से काम करते हैं, लेकिन खर्चा भी लेते हैं। कितना पैसा लग जाएगा? सरदार, बताएं? 5 लाख मंगिया, 5 लाख। हाँ, 5 लाख रुपया लगेगा। 5 लाख? 5 लाख। चलो, ठीक है। चलिए, ठीक है, अच्छा, चलते हैं आगे। ठीक है, ठीक है, चलिए। आगे बढ़ते हैं। ठीक, ओके सर। चलिए। चलिए। चलिए सरदार, पैसा काम हो गया, दारू मुर्गा देखिए। रात को पार्टी होगा सरदार। बहुत मजा आएगा। चलिए, चलिए सर। हम दोनों लोग को ऊपर विश्वास करते हैं पूरा। हाँ सर, सरदार। ठीक है? हाँ। ऐसा काम करिए, हाँ सरदार। फट से काम हो जाए, 1 घंटा के अंदर काम होना चाहिए। आधा घंटा में सरदार, आधा घंटा में हो जाए। हाँ, आधा घंटा में काम हो जाना चाहिए। बस काम बताइए। पूरा। काम बताइए। चलो बताते हैं। बताइए, यहीं पर तो हम सब खोजेंगे क्या चीज। कट। हाँ। उनका लड़का किडनैप हुआ है, किडनैप। अच्छा, वही बात थी। हाँ, उनको छुड़ा लाना है। चलिए सरदार। और दोनों लोग के ऊपर भरोसा है हमें। ठीक है सरदार। हो जाए काम ना, हम आराम करते हैं यहीं पे। ठीक है सरदार, जा रहे हैं। चला, सरदार, बैठते हैं हम लोग। उधर जा बैठा। तब सरदार। बोलो। तब आज पार्टी वार्टी होई कि ना? हाँ, सरदार। पार्टी उर्टी है कि नहीं? पैसा लिया हूँ मैं। पैसा तो हमने नहीं है, पैसा वाले हैं हम। वो दोनों मिला पैसा ले गए ना ढेर का। हाँ, ठीक है, चलो, इतना पैसा उतने जैसे होगा। ठीक है, क्या क्या आएगा बताओ। कब आएगा? लाओ, दो खम्मा लाओ। दो खम्मा। और तीन मुर्गा लाओ। तीन मुर्गा। चार लोग हैं। हो जाएगा। अरे कम पड़ेगा तब। नहीं, हो जाएगा। हाँ? कम पड़ेगा तब, कहाँ से ले आएगा? फिर फटेगा, इतना जाएगा। ठीक है सरदार, हम लोग फूट के कच्चा खा जाएंगे। कच्चा, हाँ, कच्चा खाएंगे। बहुत बढ़िया काम कैले है दुन्नो मिला। हमरे तोरे तोहरे दुन्नो ऊपर के मिला के नाज हो। ठीक, बहुत बड़ा हाथ मरले है। कम से कम एकर तो 10 लाख मिली जाए के चाहिए। मिल जाई 10। मिल जाई 10 लाख ना? चल तब फोन करी। ए, नंबर बोल। ना याद है। ना याद है? अरे, I card पहले है। नंबर मिले। ए, फोन लगा। लिखा। बोला। बोली, 80। 80। 90। 90। 20। 20। 30। 30। 40। 40। 50। 50। लगाओ फटाक से। क्या बात कर? बात करत है। हाँ, हेलो। तोहरे लइका के हमही किडनैप कैले है जा। अगर अपने लइका के सुरक्षित चाहत है, 10 लाख रुपया लेके तुरंत हमने के अड्डा पे आ जा। अड्डा हम तोहके मैसेज करत ही यही नंबर पे, ठीक? और जल्दी से जल्दी काम करा, 10 लाख रुपया भुलाए के ना हो, तुरंत पहुँचा लेके। हाँ, और हमें कोनो अगर पुलिस के फोन करे कोशिश कैला, फिर अपने बच्चा के जान से हाथ धो बैठा, ठीक ना? हाँ, चला ठीक है, ले फोन, काम होइ गया, बस अउते होइहैं। ठीक है, ठीक, बोला। ठीक ना? हाँ, बस फोन कर देले रहिला। माल अउते है। हाँ, माल 10 लाख वाला हो, 3 लाख तोके, 3 लाख तोके, 4 लाख हमार। होइ गया ना 10 लाख? हाँ, सही, सही। घपला उपला नहीं ना? नहीं। ठीक है, एकदम खुश हो जाए, हाँ, जिंदगी बन जाई। हाँ। ठीक ना? हाँ। चल ठीक है। आ सकेलन। इंडिया जगह खिलेती वाला। हाँ। के बगीचा में, स्कूली पे। स्कूल तो बंद रहेला, वो बगीचे में हो सकेला। हाँ, हम लोग लगत वहीं। हाँ, चला। हाँ, चला वहीं। हाँ, चला वहीं। अरे, भाई, कुल मिला तीन चार मिला है, उधर गैंगवा है बाहर। अरे, भाई। हाँ, तब चलल जा। हाँ, हाँ। पीछे कहीं चले कोई। तब कना आगे मार दी सारे, हमने चार तीन मिला है। हाँ रे। चल, चल, चल। चल, एक देख, देख, हाँ। अगर तोन्हाने दुन्नो मिला हमरे बिदा ऐसा ही काम करबे, तो फिर तोन्हाने के हम पदवी बढ़ा देब। ठीक है, ठीक है। समझ, चमचागिरी करत है ना? हाँ? चिंता मत करा, एकदम होल करी। ठीक है ना? एक का बैल है ना? बस, हाँ। भाई, तीन चार ऐसे ना, ऐसे ना हाथ मारे। बड़का मारे। अरे ले अब। सरदार, सरदार के बस ऐसे ही। कैसन बार बार टिप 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 करते रे, गल के नहीं मैसेजवा? मैसेजवा फेल हो गया। काहे रे? ते फिर फेल हो जाता था। मजा आवत है। अरे, हम मजा ली। अरे वाह, वाह, मजा आवत। अरे, तब सरदार के फोनवा लगाई। लगा। हेलो, हाँ सरदार। मिल गया। हौ लइकवा जवन रहल 5 लाख वाला ना? हाँ, हाँ, उहै। उ यही हमरे समनवा ह। ऊपर मुड़ कर रे। हाँ, ओके बचा लेले है। हाँ, हाँ। ठीक है सरदार, अइबा? चला ठीक है। उठ बच्चू, उठ, आई बच्चे उठ जो, बचाव बदे आई गई, चल। अपने पापा घर बतावा, घर बतावा कहाँ हो? ना पता। ना पता? हाँ, ठीक है, ठीक है। उदपुर, उदपुर। चल, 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 चल। सॉरी सरदार यार। सरदार, आप यहीं मिल गइलन? हाँ, हमहू आवत रहे। ये 5 लाख वाला लइकवा। ये? हाँ। तो चला, इनके माई बाप से मिलावल जाए। हाँ, चला, पैसवा जल्दी लेवल जाए। हाँ, चला, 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 चला। सरदार, लइकवा बउआ, बपवा। ये है उनका घरवा? हाँ। ये तो हो। ये तो है। हाँ। अपने लड़का किन ला, या। हाँ, या, या। कहाँ रहले बच्ची? कहाँ रहले? हाँ, बहुत दिना तो के होई गयो खोजले, बता। सरदार, अगुवाई करावे आयल हुआ, पैसवा लेबा, 5 लाख? पैसा निकाल भाई, पैसा निकाल। 5 लाख के बात भइल ना? रुका सरदार। गिन तो। सरदार, हाँ। तो 50,000 हो। अरे यार, 50,000 बात नहीं, 5 लाख, 5 लाख के बात भइल ना? 50,000 में ना? भाई, 50,000 बात ना भइल, 5 लाख के बात भइल, 5 लाख पैसा चाहिए। चला, चला सरदार। सरदार। हमार लड़का मिल हमने देखा, हम देखा। बेचारा रोवत रहल होई। हमने बांट ले, हमने बांट, हमार। अरे, अन्नी ना देंगे, हमने। चला, नहीं सरदार, बाद में अपने, अपने, अपने। मुर्गा सुअर पार्टी होई।